कहो यार भैया। रुक जा। हाँ, बोला। ई कहत रहे। हाँ भैया। लड़किया रहे, इनका चोंडवा देख के फेल ना कर दे। चुप रह भैया, बिगड़ गए हैं भाई, सरकारी नौकरी मन। कहो भैया। हाँ। हमरे एक शंका रही। बताओ। हम कहे जैसे अब आज तो तोहार बियाहवा तय होही वाला बा, तो हम सोचत रहे ई बरवा डाई वाई कराए रहा होता तो कोनो दिक्कत न होत, नहीं तो लड़की के जान भड़क जाए तब चोंडा बनाई देख के। बड़के सरकारी नौकरी बताए दी है, आजकल सरकारी नौकरी पे देख पूरा चोंडा रहे, कोई बोले वाला ना हाँ, हो, सही बात हो। समझत ना है। वो बगलिया एक मिले सरकारी नौकरी फेंक मारे रहा, इतनी गोर मेहरारू लेके आए रहा। तब सरकारी नौकरी। तोहरम चुप रहे, दुल्हनिया आवता। ला ले जे एक भेली बा, फोर फोर। ई क्या है हो? अरे भैया, वो ट्रे है, ट्रे। अच्छा, ट्रे है? हाँ। खा ले, खा ले, गुड़ है। ले भैया, पानी पिए। तू सब खा जा। पहले भैया तू ले ले। अरे मोरे माई रे, पनिया भुलाई के का? जाए दे, रह दे। जाए, पानी ना पिए हम सब। खा ले भैया, गुड़ा खा ले भैया विवेक। हम पनियो ना हाँ, अरे नहीं, नहीं, पनिया हम सब पी लेते हैं वैसे ही। अच्छा, ठीक बा, ठीक बा। वैसे पी लेते हैं। वैसे, ले भैया पी ले। ले पनिया पी, भैया पनिया आपो पी ले। तार मम्मी रही का जौन छोड़ गई? हाँ, चाची रही। चाची रही। ले भाई, ले, ले। ले, ले। हे, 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 रखवाई दे तू। ठीक बा। ये रखवा दे तू। कहीं पीढ़ा हो का हे, हो? हे, धई दे रे। अरे, ले जे चुरैले से मारब ना, दतवे अंदर चला जाए। ट्रे हो राजू, सऊदी से आए बाटे। नहीं, पीढ़ा हो राजू, हे मम्मी हमार का बैठ के बरात जाता है। कुछ ना है। अच्छा, हम एमए उम्मे कुल पढ़े है, बीए उए पास है। अच्छा, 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 ठीक। बड़ी तीखी हो। सही पागल हे मोबाइलिया धइले है, चोरावत त न जाबा? नहीं, राजा। नहीं, नहीं। उ का बात बा ना, पिछली बार एक जने और देखे आए रहन। अच्छा। त हमार मोबाइलिया गायब कइ देहन, त एक ठे हमार नैहरे के यार देहे बा, त चोरावत जिन जा। माने कैसे बॉयफ्रेंड? कुल माने ये भैया कि जौन हमरे भैया दो चार ठो बरवा बचा बाटे ने, टकला हो जाए एकदम से। लागत चंडा साफ हो जाए। हाँ, बस। चला ठीक। भैया हो? हाँ, बताओ। अच्छा, क्यों चोराए रहे दे, ठीक बा। हमार भैया जौन हो ने, एप्पल के मोबाइल ले हन, 1 लाख हो, 1 लाख के। तोहार कितने का? हम जिंदगी भर एप्पल खाबे। हाँ, हाँ, खाबू काहे ना खियाई भैया। 1 लाख रुपया में? भैया हमार तो बहुत सरकारी अमीर हन का? हाँ, नौकरी सरकारी करत हन। भैया हो? हाँ, बताओ। देख ले, तोहे बियाह करे पर अपने हिसाब से समझ, हाँ, पूछ सोच लेत हई। का नाम, नमवा का हो तोहार? रोली जौनपुरिया नाम है। अच्छा, अच्छा, पढ़ाई जना सुनते ही है। उहे जौन कॉमेडी वॉमेडी बनावत का? हमहू लागत यार, चैनलवा लिया। हमार कैसे होता? इनसी होता, कैंसी होता, इनसी होता। तो लड़किया पसंद बा? नहीं। हम तो सोची दुल्हवा हमार है ही हो। अरे हमार बड़का भैया है ने, इन्हीं बियाह करे के बाटे। अरे हमें देखा और नहीं, एनसी चोंडाऊ से हम बियाह करब। सरकारी नौकरी करत है, 1 लाख के मोबाइल ले बोला था वो भैया के। अरे आग लगे जाए सरकारी नौकरी तोहार, जहाँ जाबे चार ठे हमार सहेलिन हइन कुल का कहीं। अगुआ बताए ना रहा कि सरकारी नौकरी करत है। कहे हीरो इसमें खूब कमात धमात है। हाँ, अरे भैया हमार हीरो इस तो बटवाई के 1.5 लाख महीना इनकम हो। या। नाई करे के बाटे, जिन करा का चोंडाऊ फोंडाऊ बोला तो मोट भैंसियस। चुप रह राजू तू। अरे यार, कैसे बोलत हन, देखा था सर? भैया के जुनून माई बिगड़त है। ठीक नाई लागत है हमका। कहा थे रुक जा, हम समझा। कहा थे हम बीए में, एमए में कुल पास है, पास है। पास हो, ठीक बा। तोहार भैया हन सरकारी नौकरी वाला, आज रुतबा बाटे, उनकर चार ठे गनर हन, उ बात अलग है। लेकिन अब दूसरे के यहाँ आई है बिटिया ले, ओकर तो इज्जत होत कुछ ना, तो तू ऐसे कहत है, "मोट खाऊ भैंसे से", ऐसे ना बोले भैया के। कहा चोंडाऊ देखा ना है। काहे तो हमहू तो हूँ कहीं खाड़े, अगुआ लगा फंसावत है। कहो, तोहार भैया बुढ़ाऊ गहन। बुढ़ान ना और तू सबे जनता का है ना क्या, हम एकदम रील उल बनाई थे, वीडियो बनाई थे। देखे जहाँ देखब हम इनका, हमरे संगे सब हमरे दुल्हा के देखे, सब थूके ना। इनकर जवन है पढ़त पढ़त ना थोड़का एजिया ज्यादा होइ गई, और तो जवाना ही है इनका, तो दो बिया थोड़ी न करे हैं, एक्के बियाह करे आए हैं घरे के बड़ा आदमी है न, थोड़ा जिम्मेदारी बाटे, इस बरवा थोड़ा झर गया बा, कोनो बात बा ना है, ऐसा ना बुढ़ाई के हैं 60 साल का। अरे हम प्रण किए रहे, जब तक सरकारी नौकरी ना मिल जाए तब तक शादी ना करब। कबहूँ ऐसे घड़ी लगाए हो, कबहूँ ऐसे घड़ी लगाए हो? ऐसे बताए तो टाइम ये एमन अच्छा दूसरा टाइम होत होए का? हमें लगत एमन रात होई होए। 14 बजे तो देखा। हाँ, तोहरे में एक आगे ना बजत होए, 12 का आगे, मन 14 बजे तक। और बतावा, कुछ बना उना ले तू? हाँ, हम कुल बनाई लेइत है, वीडियो बनाई लेइत है, और ओकरे बाद सेल्फी लेत की मुँह बनाई लेइत है, 52 किस्म का। ए, अरे, कैसे बोलत है? हम का सोचत है जानत है? भैया के बियाहवा हमें लागत ऐसे ना होए। हम सोचत है हम बियाहवा कइ लेके आए। चुप सारे, हम पटावत रहे तब से तहीं बोल दे है। त यार, यही है, हम तोहार छोट भाई है, त हम नहीं देखबे। तो यार, सेल्फी ले भी न कहत है का? हाँ भाई, ले तोहार वीडियो देखे आई ने, हाँ। बहुत नगद होता, सोचत है जात की हमरे में सेल्फी के लाई ले। रुक जा भाई, ले लेते। मोबाइलिया में थमई लागत तोहई खाली माबू, हम ना माबे। तू इनकर वीडियो देखे है का? हाँ, रोली जौनपुरिया राजू। तो इतनी मोट खाई नाच पावत हिन। अरे राजू, कैमरवा में अमाई जाथिन पूरा। नाचित ना है, कॉमेडी बनाई। कॉमेडी बनो। हिया इनकरे खोखी आवत, करोनी कोरोना त नाय बाबा? नाही, नाही, कोरोना, भैया। पहले ही बताओ, वैक्सीन ले है कि नाय दुनो? अरे ले रहन, कुल सील ले हो चुका बा, कुल आगे रही थे। एशिया में आइन है ना, यही से थोड़ के खांसी ओसी आवत। उतरे के बाद देखत ना हो, हवा कैसन गरम हो जात है। भैया, साइकिलिया में एसी लाग बा का? साइकिल के आए। पता नहीं लागत, देख ले, हम सब साइकिल से आई है। नहीं, साइकिल से ना आए दोनों हैं। जने साइकिल से आए हैं हीरो होंडा से। ए, फॉर्च्यूनरवा से आयन, वही तोहरे यहाँ एरिया रोडवा खराब बाटे, तो वहीं खड़ी कराए के इन्हें बाइक से लिवा आए। चक्कवा फॉर्च्यूनर कहत हन का? हाँ, उहे फॉर्च्यूनर। ए, एसिया हवा तो उड़ जात होए कुल। नहीं, फॉर्च्यूनर इनकरे बाटे बंद रहत हो, चार चक्का वहीं रोडवा खड़ी कर देने, अरिया दू चक्का से आयन है। अरे। वह हवा उड़ उड़ ना तोरे घर में लागत बड़की गड़िया में तुसे छोटकी गड़िया भर के लिया आया है, और यही खड़ंजवा से तुसे उतरी उतरी आया, भले किया, समझ गयो, समझ भले। वही चार ठे मनई खड़ा बंदूक लेके। बीए उए पास ही, बहुत तेज समझी थम। माँ माई बाबू कहत हन त बहुत तेज पकड़त है। लगत है तेज तर्राट बाटे हो। सोचत है हमार बियाह बस। चुप सारे, हमें बतिया देते पहले। यार, ये करबे। भैया, भैया ना सुने, ये हमार बियाह बिगड़ा देने ना। अब भैया, तू रुका, हम बतियात है। अच्छा, बतिया जा। तो तोरे मामा वामा हैं? हाँ, ननियाउर बा, मामा हैं, सब दिल्ली उल्ली रहत हैं दूर दूर। दिल्ली के रुक हम नहीं? नहीं, नहीं। हे यार, दिल्ली में का बिल्ली बहुत होत का? अरे, काम कर, तू सब रुका रहा, कुछ वहीं से बतियाबा, कुछ हमें बोले, फाइनल करी दे। अब अच्छा, हाँ भैया, बतिया भैया। हाँ, तो पढ़ाई वढ़ाई हुई, कुल सुन चुके। हाँ। कुल बात हम पसंद है नहीं, कौन तो सोचत है। नाही, पसंद नाही। टकलाऊ न सेट हो, ठीक रहा। हाँ, हमन सोचत है, हमरा ही कराई दे राजू, रहा वहीं गोड़ सोड़ दबात हूँ। चुप सरवा, तो हूँ। भैया, बस करा। हाँ, वही साथे आए हैं, सब देखवारी करे, हमें देखे, हमारा सपोर्ट करे, तू सब उल्टे झगड़ा करे लगत हो। नहीं, भैया, तोहरे बारे में तो बतियात ही। वही कहत है, अगर लड़की के पसंद कर लेते, ठीक रहा, जाना। हाँ। पसंद कर लेते, अपन यही दे दे फोनवा। मोबाइल दे दे। मोबाइल दे दे। आज देखवारी। यही दे ले काय है? धर राजू, मोबाइल काले खरीदे न है। धर राजू, मोबाइलवा ना कहता, पैजामा दे देबा। अबे कौन जरूरत बाटे? रात भर सेट कर। पहले फिक्स होई दे, तोहार चुंडा देख भड़की, हम यही कहत रहे। जनता ना। और सुने, एक लड़कन कमी थोड़ी ना। कहत हन मोबाइलिए देही क्या? नहीं, मोबाइलिए देही ना। कहत हन मोबाइलिए बिगड़ी बनवाए। मोबाइलिए दे देतन त ले ले, बाद में कहित ना होए भी हवा त मोबाइलिए जैसे एक ले है, एक और मिल गए हो। मजा आ जाता है। मोबाइल वो चाहत है। मोबाइल वो, मोबाइल वो फाने बा। नहीं, वो फरार देखात है। नहीं यार, ऐसा ना यार, रोली जौनपुर के आहे, नहीं लड़कियन कमी थोड़ी मारे, बुढ़ापा थोड़ी बियाह करी। चंडा, कितना सरकारी नौकरी यार है। हे भैया, हाँ। सुन, तो देखा, एव पूछ लेहन, एव पूछ लेहन, हमें ना लागत अब तोहार बियाह होए, तोहार फोनवो देहे बियाह ना होए। अरे तो हे, हम कहत ही, आई हमहू कुछ जान लेई, त सरकारी नौकरी करत है, त उमन कइयो ठो होत, जैसे मास्टर वास्टर होइहन, पुलिस उलिस, इनकर बहुत बड़ी पदवी है। डॉक्टर उक्टर। हथवा उथवा इनकर ऐसे करिए थोड़ी न बाटे। हाँ। बहुत मेहनत करते हैं सरकारी नौकरी में। सही बता रहे। तो काउ करत हैं सरकारी नौकरी में? आवा बताई। सोचत ही बताई देई ना, तो हमसे के जान सेट हो जाए। रुक सारे, हम सही से बता देते। हमें बतावे देते ना। हम सही से बता देते, फेल हो जाए। हाँ, तब अपने चक्कर जिन पर है। जल्दी बताओ। अरे स्टेशन देखे हो ना? हाँ, हाँ, हाँ। Railway station. हाँ, हाँ। वही जवान आदमी आवत जाते हैं, जो पानी सानी पी के फेंक देते हैं, बॉटल वोटल, नमकीन सब, पन्नी उन्नी, वही बीन बीन फेंकत है। अरे मोरे उल्टा सीधा बतावत है तुरंत। बताओ। सफाई कर्मी में, सफाई कर्मी में ट्रेनिंग कुल वही बोतल अरे मोरे माई, जो संडसिया उंडसिया कुल। अरे मोरे माई, तुसे कैसन आदमी से बियाह करावत है, ऐसी बढ़िया हम। अरे देख, काहे ती सब बात मान ली एक दिन पटरी कबाड़ी वाला आ रहा, ओसे बियाह ना कैले होइत हम। एक दिन अगर है स्टेशने पे देखे, पटरिये पे गंदवा साफ करत रहन। अरे सरकारी, सरकारी हो तो उल्टा सीधा ना बतो, गया है, तू ना देखे है ना। ए भैया, तब सुनता कान, जोन हमार सरकारी संडसिए नाई ने, मोदी वाला। हे जोन पिछोरवा रही? हाँ, जाम भा एक महीना से, तो साफ कराई देता तो हमार पैसे बच जात, सरकारी हम 10 रुपये दे दे। अरे का बोला तू, सरकारी में है तो एकर मतलब क्यों साफ करे एकर माने भाई, ये शादी करे, लड़की देखे आए, तू बकवास कर, हमार बेइज्जती करता है। नहीं, नहीं भैया, नहीं। गुस्सा मत तू भैया। अपन मोबाइल धरे रह, नहीं ते छोड़े कहत रही, तो ही छोड़ देबा अपन। अच्छा, ई बतावा, हम सही कहत है कि नहीं? आखिर में तू साफ करत है, यही साफ करही, हो सकत हमरे घरे वाले खुश होए के शादियो कराई दे। नहीं, शादी ऐसे ना करी ना, तो संडास साफ करी, तू शादी करबू। हम कहत ही ने कि कुल सही बाटे, ठीक बाटे, सरकारी महन। हे मम्मी, कैली का बियाहवा, जिंदगी भर लड़किया खगउवाई। आज नाई काल तो उहे कुल करही के बाटे और वो कुल सीखे हन बहुत अच्छा कुल धोई। लेकिन ई सोचत हई जहाँ जाब सब का कहे, चुंढावा मुंढावा बुढ़वा दुल्हा मिल गया। चुप रह तू, केहू कहे, आजकल सब पैसा दीवाना बाटे, जेकरे पैसा स्टेशनिया पोछौ मारत हन, घर में पोछौ मरी, भैया हमार बहुत नगद हन, सरकारी सरकारी होत है। एक दाईं पोछवा मरवाई देखउबा। बहुत बढ़िया पोछा मारत हन। पहले सुन ले एक मिनट मार। भैया तोहार तारीफ करत है, तारीफ नाई, हमें लागत आगे चल शादी हम ही करब, दिक्कत होई, हमें ई काम करवाए, हम अधिकारी साहब इतना बढ़िया आदमी। अच्छा सुना हे भैया, हाँ, अब वहीं से लक्षण हमार बतिया सुनबे। हाँ। आखिर स्टेशन में 1.5 घंटा रगड़त है, ई रोली जौनपुरिया है, बियाहवा कैले बस संगा वीडियो बनइबे ने, जितना में सरकारी पैसवा कमात ने, नमो नाई बाटे, उहें स्टेशन में भरे चार जने जानत हन, ओसे ज्यादा कमाबो करबे, पूरे जौनपुर में नाम रहे तोहार। तू राजू कइले, हगई साफ करे के परे लड़के केतना न होए। उहें सबकी बात ना बतावे जात रहा। अरे वाली बात नहीं बताई जात आज नाई काल जनबे करे। अरे बात जनते ही, अब तब छोट छोड़ुआ हो से बढ़िया, अब छोट छोड़ुआ जा, हम बियाह कैले, चुप रह तू। बदवान जाने तो टकलो फोड़ दे, अरे चुप रह। अगर ट्रेन ओन उड़ावत होते हैं तो हम कही चला ठीक वो कऊ ले। ट्रेन ना उड़ावते हैं, जैसे ट्रेनिया जब चली जात है तो पटरिया पे मजे कुछ पियर पियर कुल उड़त है, गिरत है, ऊ ये उड़ावत हैं, बाल्टी में भरत हैं। अरे मोरे माई। देखा सरकारी, सरकारी होत है। हमें अच्छा नाई लागता, अब हम ई बियाह ना कइ पउबई, ई बियाह ना होई पाए। ऐसे बियाह ना करब, चुंडाहू से देखत है। ना करबू जिन करा, उल्टा पुल्टा जिन बोला, समझो? मोट भाई से ऐसा हो, चीनी, तोहार माई भाई से जाए। चीनी एक बोरा सब समझ ना पाओ। चुप रह यार, तोहे कई दाईं समझाए है। सही कहा था। अरे हम कई दाईं समझाए, दूसरे घरे आई है, इज्जत पानी कुछ हो।